आवा, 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 पांड़े, आवा, आवा। आवा, आजा। जौन लेकिन और सब हिस्सा ओकर लइ ले, एको ना दी। देखो, लइके देखाओ। ना देबो। हाँ, लइ ले। हाँ। देख। सामान हमका दे यहाँ, तो हमका अब चलते मामा के यहाँ पे साल 6 महीने रहबे, फिर यहाँ पे धीरे धीरे ले ले। साल 6 महीने? का चाची, के बहुत गुस्सान है? अरे, बैंक गए रहे। बैंक करो? पैसा निकलवावे, हाँ। तब तो निकलवा के आवत बाबू। न कहाँ निकालन बजरंग नाथ, कतौ सरवन डाउन है, कतौ कुछ डाउन है, रोज बैंक I, रोज जाए, तो वो दू चार ठे बिटिहनी बैठी हैं, वो का न पढ़े, न लिखे, का जानी का वो नौकरी पाई गए हैं वो बैंक में। नहीं निकला फिर? निकला नहीं बिगड़ा। मूड खराब रहत, रोज जब जाता, रोज सनवरा डाउन, सनवरा डाउन, रोज निपोरा लगाए रहत ही। अरे, असुए फुर्सत पावे त हमेशा मोबाइल में तो बिजी रहत ही। वो तो आप 3-4 दिन गए जाओ ना आटे, रोज झंझट लगाए रहत ही, हम बताई दूर पैदल आई, जाई, और न मिले, न मिलावे। एक दिन वही बैंक में धक झरिया दे, तू सब सुधर जाती। अब वह कराइन के पारे। का हो? रोटी वोटी बनी, खाना वाना? नाही, नाय बना है। काहे बारे नाय बना? काहे बारे बताई? तो का चाहत गया तू? हम तो बहुत कुछ चाहत ही। हाँ, तो का चाहत गया का कुछ बकुरबू तब तो जानब। अब हम एक में रोटी पानी न बनाऊ। का बनाए? आज हम एक में रोटी पानी न बनाऊ, बुझो ना आटे। हमका अलग कर दे बस। अलग कर दे तो अपन हिस्सा पूरा जौन बना हो, भले ही लिया, अलग हो जा। हम तो कुछ नाय बनाई, लेकिन का हुआ हिस्सा पूरा नाय बा, नाय बनाई ही तो? नाय तो हिस्सा पूरा तब ही ना देबे। काहे ना देबू? अबे ना देबे, चार ठे माई लड़के बच्चा बियाह गौना, कहाँ बियाह गौना ले तो देबे। एकर मतलब हम चूतिया ही, पागल ही, से परेशान रही, तोरे घर के लड़किया बच्चा ऐसे खाए घूमे, जेके जौन मन कहा करे, और जौन उनसे आए चार बात हम सुनावे। अरे भाई, भाई, अल्लाह का तो ना बांटा पीसा पूरा। फिर हम एक में रोटी पानी बनौबो न करब। खाब तो हम आपे चूल्हा बारब तबे खाब, ना उपवास कैले, लेकिन बनौब ना। ना बनौबू भाई, इस तरह तो ना चले। कैसे ना चले? कैसे ना चले? खाना तो का बनावे के पड़े, और अबे हिस्सा ना बांटब। हम बनौबो ना करब, बनाए देब तो सब खा लेंगे फिर। कैसे ना बनौबू तू रोटी? ना बनाउब भाई। कथा बारे बाटू ऐसे रोज भेरुगान बैठी रहबू? कोनो जबरदस्ती बा का? का भा, केथंग मीटिंग हियाँ होता है अब? मीटिंग का होती है, ना रोटी बनाए, ना पानी बनाए, हम गड़वार से लौटी आई, थुथुन काढ़े बैठी है, कहती है, हम अलग रोटी बनाउब खाब। इनका जौन करे हो, वो बतावा। का बा, तो ओकर खानवा बनवाई बा? कुछ ना, हमारे रोटी चूल्हा चौका अलग कर दें बस, तुम ना जाने। मतलब तोहरे भी एक नशा होइ गया, वो अलग होइ गया। हाँ, हमरे नशा होइ गया हो, चाहे जौन होइ गया हो, अब हम अलग हो, तबे बनाउब ना, हम बनाउब ना। कह दिया इनका अम्मी अलग, कह दिया। हाँ, कह दे। हम तो कहते नहीं है, हम तो चाहते नहीं यही होइ जाए, छुट्टी मिले। ये तो वह लगते नहीं है, तब तो रोज बैठी है थुथुन काढ़े। के पसेरी पसेरी पोवे, हमार पोवा ना होई। खरका में परिवार बा, चली पसेरी पसेरी पोई। एमा खरका परिवार देखे इनका, दोनों टाइ निकुरा फूलत बाटे। क्यों सनावे बेलावे डाँड़े नहीं है, इतनी बड़ी बड़ी बिटिया होइ गई है, दूसरे के घरे जाइए, एको आखर न कहिए, बिटिया जा सनाए बेलाए दे, साग पात कराए दे। बिटिया बहिन नहीं करे के न चाही, दूसरे के घरे जइहें। ये जौने लाए हैं, करत ही तो। भौजाई खिरखा दोख में चूर रही हैं। हम बनाउब ना, हमारे जौन देत हो हमका टाठी लोटा दई दे, हमका हम आधा हिस्सा बांट दे बस। एक काम करा, अम्मी जानती है? कह हाँ, दिया इनका। बतावा। इनका अलग कह दिया। जौन तिहावा, चौथैया, पचैया भाग, जौन हमारे हिस्सा में परत होए, उहे हमका दे दे, लेकिन हम एक ना। कम से कम एक रोटी पोब, आधी अजूनी खाब, आधी अजूनी, उ हमका सुकून रहे। ऐसा है कि इनका ले लिया, जौन बनाए हो तू हो, न हो, और जाके खेते में अपन हिस्सा बनाइ लिया, वहीं अपन लेके रहा। हाँ, बहुत बढ़िया, जौन हमका हमार हिस्सा खेते में दे देती है, कम से कम घरे कलेश की चाहिन से दूर रहा। का बनाई ही, कौन रुपया धरे है, कितना जल्दी बनवा लेबू? ए जौन टठिया लोटो देवइया हो। कुछ ना, जे भुईं में खाए हमसे ओसे मतलब ना ने, मगर जब हमार देख के हमारे गंधात नहीं आवत, सबको बनो के मन के निकुरा फूलत आ, थुथुन फूलत आ, तो जाए भैया अपन हुई बनवा कहीं मड़ई छाए के रह जाए, जैसे मन सुना करे। पहले हमार एक चक्कर छोड़ दे, हम भुईं में खाबे, हम नैहरे से मंगा लेबे। ओही नैहरे तुम्हारे तो कोते रहत 24 घंटा। काहे ना कूदी नहीं? जा ले ले इनका लेके जा। हमरे नैहरे घुमाने कूदबे करबे। तो जान हो, सबसे मतलब ना बाटे। रह दे, हमका महल में रहे के जरूरत ना है ना, कुछ गाड़ा काट लाऊ, पे मड़ई छा लेबे, बर्तन उर्तन रस में पानी के झंखा जिन, नैहरे से मंगा लेबे। काटबो, कोसरा करबो ना, पता लागे जा। तू टेंशन जिन ले, एक दाँय फोन करब, खट से नैहरे से सब चीज आवे। हाँ, वो घुमाने तो कुत्ते हाँ। नहीं यहाँ। चला हिस्सा बांटा, हाँ। जौन देत हो दे हमार। एक हिस्सा ना देब घरे। पहली बात तो दू ठी खटिया लाई ले, बनाई। एक ना देब घरे, एक ना देब, एक ना देब, जाके सब खरीद के लावा, तो भतार जहाँ बनाए हो, वही जाके लेके रहो। ऐसे ना देब, पलंग पहिले ले। खटिया एक ना देब भाई, कह दिन। कैसे ना देबू भाई? खटिया मटिया, हम कह दिन, अब तू बोले दे सीधे से। इज्जत चाहे तब ले लिया और लेके अपने नानी के चला जा। मुँह बाय के बोलते ना, वही फायदा उठावा थी। दोनों जने जा, बनवा लो। एक हम आपन विशेषकर मेला से ला रहे हैं। ये हमरे हिस्सा का, विशेषकर मेला से ला रहे हैं। एक ना छुए दे, पहले दू जने जा। हिस्सा एक ना दे दे। ए, ऐसे ना मानी है। रहा जा। ज्यादा रंग लगो, हम चार ठी मनई बोलाऊ। हाँ, जा बोला ला मनई, जा। नहीं बोलाओ, रहा जा, बेइज्जती ना करवावा। वो खुदे दे देंगे अपने हिसाब से। हमें हो देखा भाई, हम खटिया मचिया, हम हिस्सा पूरा है भाई, एक ना दे, खेत में जाए, कुछ काट ले, चाहे पन्नी ला ले, वही अपन दू जने छाई को ला। अब हमहू आखिर देखे ना चाहे तोका दू जने, बस हम ये जाए। हाँ, चलो जिन देखा। ना देखा। ना देखे चाहे तोका। हाँ, तो निकला ही लेके। सुना, ये सोचत यहाँ ना कि खटिया ना देते, हमरे इतना खरका फुल रुआ यहाँ कहाँ लड़िया, भुइयाँ में लड़िया। हाँ, जा, जा, बना लियो जगह, ये तोरा घुमा ना तो जाना, ये हाँ, चलो ठीक है। अच्छी, अच्छी, लेकिन हमें खटिया दे देना, कहाँ कोलारा पाऊंगा, पहले बताओ, एक खटिया दे दे, बताओ, कुछ न ले। जहाँ मर्जी कहाँ, तहाँ जाए के ना, ऐसे हमसे मतलब ना है बा। ओहो, मंगा ले, रहा दे खटिया मचियन के। जा, भाई, अब भाई जाए मंगा ले, नहीं है, बाजार पर है। हाँ। हाँ, लेकिन जोन और जोन जतनी जलन है, जतनी गुर्च है ना, हमका सब रग रग तो पहले तो कैसे पता रहा है? हाँ। जोन लेकिन और सब हिस्सा होकर लाई ले। एक तो ना दी। देखू, लाइक देखाओ। ना देखो। हाँ, लाई ले। हाँ। देखू। देखाओ तू। हाँ, देखू। अम्मी हो। का बा? हम कहा था, मान लो तो पतो, हम तोहार बेटवा ही, हमरे ऊपर तरस खा, खटियो खिदा दे हमका। कहाँ उधर अब? अब खटियो फिर तू नंगाई करे। अब ऐसे ना हती है, तीन को नहीं खटिया लाई लिया। और जौन ओकर नहीं है, रखो, ओका लाई लिया। चला ठीक है। और लेके जा। ठीक है, हम ये खटियो वहाँ पे काम चला लेते हैं। हाँ, ले ले, तीन को नहीं लेके जा। ठीक है अम्मा। जाता ही आओ फिर आए। जा। ये आवाज ना ना लौके। ए, सुना, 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 सुना। सुनबू? का भा? देखा यार, एक खटिया मम्मी से कैसे फुसला के ले ले बाटे। दे दी? हाँ, खिलाई ले ही। हाँ, तोका दे दे है ना, तू उनकर बेटवा है। हाँ। अरे, हम इनसे बारह थी। तो हाँ, वैसे सहुरवे बाटे, बढ़िया तइये। सहुरवा ना, सुना, कहा तही? हाँ। कैसे होए मुला? हाँ। कहते दिन की मड़ई छाए ले खेते में। मुँह तो बाऊ बिगवाए, कुछ सोचू आगे पीछे। मुला एक दाम परेशानी रहे ना, लेकिन हमेशा खातिर परेशानी खत्म हो जाए ना। तब वही का करबू, चवन्नी रखे बाटू कि ईंटा गिरवाए लेबू कि भाई सरपत खरीद लेबू? चला ठीक है, कुछ न करबे, जानता है। चला आवा चली जोना टा फूफा खिया, दू चार दिन हुआ रहे होए। फूफा खिया काहे कमा के धरे, एक काम हमार करा ना। हमार बात मामा, चला मामा खिया डायरेक्ट है। मामा खिया? डायरेक्ट मामा खिया चला। चलत कतो चला, चाहे फूफा खिया, चाहे मामा खिया, लेकिन चला। हाँ। और सुना, जौन आप हिस्सा पाई ना, हम छोड़ब ना, लाई के चलब, लाई के आऊ वापस जब कभो आऊ। हाँ, तो लाई चला। दू चार 10 दिन कमा लेबा, बजट व्यवस्था बन जाए, आए के आप जौन आटे ईंटा उटा मंगाए के टीना टब्बर धई के रहे होए कौनो तरह। हम कहते अब घर में कुछ हमको बनायो ना आई, ना कुछ बनाए नहीं, ना कुछ देहे नहीं। मान ला खटिया तो उनका मिल गया, एक ही जौन एक सामान तोरे बाबू देहे, अब वो अपन ले ले बस। हाँ, ओका तो लेबे करब, उ हमरे नैहरे के चीज या। हाँ, तो ले ले, चला फिर अब डायरेक्ट निकला। चली फिर। और का करबू? चला फिर, चला। चला, वो ले ले आपस मनवा। चला, चला, चला। आवा, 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 पाड़े, आवा, आवा। आवा, आजा। आ पाड़े, आ भागी आवा। सोचत रही ही कि हम छोड़ देबै इनका। बतावा, इतना उथक हम पाए ही नैहर के निशानी हमरे। ले, ले, एहू आवा पाड़े, एहू आवा। आ। मामा वा बैठा वहाँ हो। हाँ, चला, रखे धोतिया बनैली तो। आवा पाड़े, आवा, मामा खिया, आवा, चली मामा खिया पाड़े। ई बेड़ी वे हमरे घर में कहाँ चला आवत है, मैं मांगे होंगे, इतने डेरा डरिए, का लागत है, आय? केस हमरे दुअरवा कहाँ डेरा ओरा डउबे? मामा नमस्ते। अरे मंगलवा तय है। और का तो कहिए बेड़िया उड़ के दिखाता है का? हम तो जानी कौनो मंगता बेड़िया है ना आवत हाँ दौड़ा। हम ही नहीं मामा। केसी खटिया, ई भैंसा, ई सब का वाले की? अरे मामा दुअरवा चला बतावत ही। अच्छा, आवा। चला, बतावत ही। आवा। पड़ौना की खंभो में बांध दी का? बांध दे। नहीं बांध दे। हाँ। ले। बैठा। ई कहत ही हाँ, कहा। कि का बात है, ई खटिया, पड़वा, पड़िया सब इकट्ठा कइ के लेके भाग जावत है, कौनो परेशानी? परेशानी जान ले भाई, बहुत आ गया मामा, परेशानी रहन तबे तो आवे पड़ गया हम तो कहिए। का हुआ, कौनो बड़वार झगड़ा उगड़ा होइ गया है? झगड़ा का, देखा अब हमरे अम्मी हाँ। अरे, जोने बाटी। अच्छा, तब? ये दोनों जने रोज रोज झगड़ा करत रहे। हाँ। झगड़ा करत रही, आज अम्मी कह दी अलग। तो? अलग कह दी, अब हम हुआँ कुछ बने ना, ना कुछ घर दुआर, हमार कुछ हुआँ हबो ना आया है। तो जब कुछ बने नहीं तो रहबे कहाँ? रहब कहाँ, उहे रहे, वो देबे ना भाई, कहीं आपे जोन तोहार हो, आपे ले दे जा। घरे से निकाल दीहीं, कहीं जोन हमरे रहे जगह नहीं ना, आपे जहाँ से बनाए हो जाओ, वहीं रहा। तो तू हियाँ दोनों जने भाग के आया। तो मनई कहाँ जात, अपने मामा किहाँ, नानी नाना किहाँ भागत है। ए कहेन चलाओ चली, मामा किहाँ चली। ठीक कहा आया है, लेकिन अभी तू दुनिया के बउआ, अभी खटिया मचिया तोहका कौन जरूरत है? हमरे खटिया नहीं ना। अरे अब हिस्सा मिली रही ना। हम हिस्सा मांगे, हमका कि खटिया मिला है, पड़वा अपने अम्मी किहाँ पाए रही। नैहरे में पाए रहो, माना। मतलब ये दुइये सामान पाया तू? ये दो सामान हमका दे हैं, तो हमका अब चलते मामा किहाँ पे साल 6 महीने रहबे, फिर आप धीरे धीरे ले। साल 6 महीने? हाँ, तो ये सोच देखा भाई, हम अपने मूड़े बउआल ना पाला। का भवा में? बिहान हो कहिए, कहिए हियाँ से भाग के गए तो तू उनका सबका रख ले हा। देखा, हैं? अहन तो उन्हीं भाई। अब का बोला ना। का हुआ भैया? ओ। कुछ ना सुनील, थोड़ा अलगाव होइ गया घर में। अच्छा। अब ये सब अलग के आ रही जो देखते हैं यहाँ। हाँ, ये पड़ौना कहाँ लेके चला आया? पड़ौना हमरे हिस्सा मिला है यार। अच्छा, अच्छा। हिस्सा में पाए हैं। हाँ। लेकिन बाबूजान, हाँ। हाँ, यहाँ रहाई देना, 2-3 दिन रहिए, चला जाइए। 2-3 दिन ना, साल 6 महीना की बात करता है, तू 2-3 दिन के चक्कर में। अरे, एक आध हफ्ता रहा दे मामा। नहीं, देखा, एक आध दिन रह लिया भाई, और हम ज्यादा दिन रहे न देब, नहीं हम आपन खोपड़ी न फोड़वाउब। बताई साहब, जानता है बिगड़ाइल मनई ये यहाँ। तोहका दुइ जने के चला बनाए खवा लीन जा, ई पड़वा के धाबर ले चला आए यहाँ, न दूध दे, न माठा दे, न दही। हाँ, कतो पड़वा दूध देत है? अरे दूध माठा न दे, लेकिन तैयार हो जाए, हम आपन ओकर सेवत है, पैसे दे, पड़वा उड़वा महंग बिचात है ना। अरे महंग बिचात है, तबे तो नान भरे के चाहिए है, काहे 4 साल खवाउबे तो काहे के महंग बिचाए? अहिया लाए यहाँ, मैं तुन के खवाए होए। और का? पैसा ही ले लेंगे। अरे हम तुहू सबका बनाउब खियाउब का बा ही तो कुछ तो करबे करबे। अरे ओका तो करबे करबू, लेकिन एका जहाँ बांध देबू घर गंधाए, पहले बात तो ई खराबी है। नहीं, सफाई रखा, गोबर पानी करबे की। नहीं भाई, देखा एक बात हम साफ साफ बतावत ही, रहाई को आज आया, हाँ। आज रात भर रह लिया, अब भिनसारे हियाँ से डेरा डंडी आपन लेके भाई जहाँ मन कहा जा। अच्छा बाबू, कहा दे बगियो में जौन मड़हिया है, दे देते हैं। हाँ, बड़ी बगियो में मड़हिया है, दे दे। हम हमारे ऊपर ही कंडा कहाँ धइये? पहले बात सुन ले, देखा मामा, अगर हमका बगिये में रह गया तो हमरे बगिया बा। हम अपने बगिया में रह अपने बगिया में रह सकत रहे, बगिया में तो हमका खुद अम्मी कहत रहे, लेकिन हम अपन बगिया डाल अरे तो हम आइन बनवत है, लेकिन अब हियाँ रहे के मतलब ये है कि हम चलिए उनहु से झगड़ा फानी फिर। तोरे अपने बहिनी के काहे समझौते ना मामा? का समझाई, तोहका समझाई कि उनका समझाई? 24 घंटा तोहरे घरे आउब समझावे? नहीं, कभो कभार जैसे मतलब फोन वोन तो करत है, बतलात है, बहिन भाई का जानित ना करत है। बतलाई तो ठीक है, लेकिन तुहू सब इस कौनो गलती भय होए, कौनो समझ बूझ के काम केहे न होबे, उहे आटे भगाए दी और का थोड़े भगाए सकत ही। गलती देखा मामा, रहा दोनों जने का है। हाँ, वो तो है ही है। एक जने के ना रहते, लेकिन अब हम तो हम नहुक बोले तबो अपने हैं, नहुक बोले तबो अपने हैं। देखा, वो सब कुछ बनाए हैं, सब उनके भाई उठा से है। तब ना दी। अब एक आव है तो वह जौन बियाह सियाह में पाए रहे, वह पाए यहाँ और करे अलावा का? वो तो टाठी लोटा ना दी जबरदस्ती। अरे टाठी लोटा इतना दिन धरा होए, कतो हेराई गयो नहीं, फूट फाट गयो होई। टाठिया लोटो बात भर है, लेकिन कहीं हम पैसा खर्चा कर बियाह करे, हमारे बियाह के पैसा लौटा दे, तापे टाठी लोटा ले लिया, वो पैसा हमरे है ही ना आया, कहाँ से दी? वो बात सही कहा था फिर। तो कैसे करबे भाई? अब करब का बतावा, हमका गुजारा मिले 2-4 साल के कि ना, हम ये चाहिए। हम एक दिन के भाई टाइम दे सकित बा। एक दिन हम रहबे न करबे, जब ना जौन आटे एको हफ्ता, महीने, 15 दिन ना सब अच्छा तहा तो रह दे, फिर हम सब आपे दूसर रास्ता अपनाओ, चली जाता ही नैहरे। चला जानता है। का हुआ रह देंगे 2-4 साल? 2-4 साल ना रह देंगे, महीना 15 दिन रह देंगे, फिर ओकरे बाद आपे व्यवस्था कीन जाए। का हुआ कमावे ना, कतो कमा माए के चला जाए देश परदेश कमाए। हाँ भैया, ससुरारी में जा, ससुरारी में राज करे। हाँ, राज करिए। ना राज करिए, तबो तो चला जाएंगे देश परदेश, कमाइए, रुपया पैसा हो जाए। यार, हमका दिक्कत ना है, लेकिन हुआ रहे रहे ना इज्जत कम हो जात है। वो तो कम हो ही जाए, जब ज्यादा दिन रहबे तो कम हो जाए, अभी यहीं ज्यादा दिन रहबे तो यहीं इज्जत कम हो जाए। जहाँ रहिए, का भाई ननियौरे में, अब बुआ फूफा खिया रहिए तो। नाना मामा खिया का देला, नाना खिया गामा हो जाते हैं, शेर हो जाए और हम। हाँ, हाँ, तो का शेर करब हियाँ, जौने चारों कहती चलत झगड़ा लड़ाई करत, हम चली चूतिया बन के पाछे पाछे टहरी तो। तो मामा तो फिर एके मतलब हमका लागत है गुजारा न जब तू अपने घरे नहीं सोझे रह पाया, तो तू हियाँ का सोझे रहबे? चला ठीक है। हैं? कौनो बात, ठीक है, हम फिर यही लगते, हमका अनुमति दे, हम अरे पनिया पी ला, पनिया लाई। रहा दे, कुछ ना, हम रास्ता पहले नहीं ले आए पानी भाई। पियास हमार सब हेराइ गए सुनिन के, जब तू सब गुजारा ना दे सकता दो चार 10 दिन का। बहुत जान लो उम्मीद लगा के आ रहे कि मामा। सुना पहले हमार बात, मामा जौन है ना बहुत कंजूस है, कंजूस ना महा कंजूस है। जब से मामी मर गई ना, इनसे इतनी एक मामी रही, मामी रहे ना दुल्हनिया दुल्हनिया का एक लाग रहत रहे, मामा जौन कुल्हरी काटा है। चला। चला जा, जा, जा। तुसी का मतलब है, हम कहते उनके घर चलावती है तू गिरस्ती। नाहीं तो भैया आज रहाई खोत रह ले, हम दिनान कहत कि हम तोका तुरंत भैया अबे एक दिन बरे मामा का जनवाई कि हमार टिकर है, वो आज बता देबे कि यार एक रात हमरे यहाँ रहे रहे। हाँ, वो तो भाई। चला। अबे ना केहू देखिस ना जानिस, ऐसी बढ़िया चली जा। चलो ठीक है मामा, चलते भैया, सुनिए, चलते हैं। जा भाई, का करे, हमार कौनो गलती नहीं निकलता यार। ना है, गलती ना है, लेकिन अब इतना ना करत जा जितना करत जाता है सबके। अरे तो भाई, तो का उदय दिए बुआ, इनका चाप के मार दे, तो का करिए? वह तो बतिया है, हाँ, तो बोले तो तमीज ना होई, जान थोड़ा तो। अरे तो कहा थे बुआ, एक तो का उनका तमीज बा, वो सही बोलता है, वो अपने बुआ का दतिया जानत हन कैसे बाटी कितनी नीक। वही बारे या। का जानत हन, तू जानत तू तो बहिनी के ऊपर पर्दा मामा डौबे करबे। चला वही नैहरे में लात लागे। हाँ, जा, वही लात लगावा जाए भाई, हमरे यहाँ बस एक दिन गुजारा बाटे, बाकी ना। चलो ठीक है, जात ही मामा। चला ना भाई, रात हो जाए तो ना पहुँच पाऊ, अब घरे जान के ना। चला खटिया ले ला पड़ाव ना। चला ले। चल। जा। चला रहा छन गोड़ कई के नहु सबे। हाँ यार, बिना काम का। अपने भले करे भगा जाए। का करिए, अब अपने दुइनो जने है, अपन बनवा खा थोड़ थोड़, अपन अब भाई रहू सब कहीं इकट्ठा कर लेबे, चली ढेर के खाना लागे, वो एक ठे पड़िया पड़ वाला के आए हैं, वो चला सारे जगह एक बोरा गेहूं बचा हुआ खपाई। हाँ, बिना मतलब के चला। भले करे। जा, जा।